पा लागी भैया और भौजी। नमस्ते लड़का और लड़की। भैया, हम है सूखा। हम है रूखा। हम दुनो भाई आज पकड़े हई है रोली जौनपुरिया के। अरे, बिना ते हमरे सथवा रहे, तो ओकर ते पकड़ लिए? अरे, ओकर बात नाय करत हई राऊ, हम ओकरे वीडियो के बात करत हई। भैया, आज हम चलत हई रोली के चीर और फाड़ करे। चीर फाड़ नाय। हाँ। पोस्टमार्टम करे चलत हई है। चुप रहा राजू, अब तू अच्छे इंग्लिश ना पढ़ लिए, बड़का आ गया तुम। अब वो बहुत गलत काम किए रहे। जवन बेचारी हमरे साथे धोखा किए और तुमका पढ़ाई देन इंग्लिश। पढ़ाई जात रहे तो झोला लेके स्कूल पिछवारे बैठे रहत रहे हैं। हाँ। आज पढ़ाई के बात यार कहत है, हमें कम पढ़ाए हैं। चार अक्षर रहा तोहरे, केवल इंग्लिश ही आवा समझी ज्यादा। आ गया। ससुरारी में इज्जत नाई होत, बोली जौनपुरिया। हौदी कॉमेडी। अवधी कॉमेडी ना यार। और का है? अवधी कॉमेडी। तोहरे बिलगाबो नाई करत। हम चलते ही है, वीडियो में घुसई। अरे राजू, पागल बा, कैसे तू ओमे घुस बा राजू? अरे, ओमा घुस के नाय। हाँ। अरे, वीडियो ये देख जाए। अच्छा, हाँ, हाँ। यस, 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 सही है। चल। हाँ। कितनी मोट मेहरारू ई। ए राजू, ई तो ओकर सोहू ना देख बे। आ देख, हाँ। और ऐसी ज्यादा का खुशखबरी देबा मम्मा? का खात रहू ई इतनी मोटानी में? संझा हो जाए। चला तो हम छेना खाबा, छेना। अरे तो छेना का आग लागे, दिने आए हो तू जब नैहरे जाए का। अबे जितनी मोटाने नहीं हो, छेना चाहत भाई। तू उठो यार, नैहरे चले बिना। मोर सैया छोड़ दे। सैया वैया ना जाएंगे, जाए कोई चली जा अपन। जाए के सारा ना छोड़ दे। समझ में आवत है कि नहीं? बियाह परा बबल 15 दिन बाकी बा। और साइकिल से हम कहाँ नियारे जा? तोहरी के न्याय यह खूब नखरा करत। अरे तो राजू, गोहूँ चाउर न बनाए हो जाए थे। अरे, जाए, जाए। हाँ? सही बताई, तू है गड़िए देवी बुलौते ही हैं। अब ओकर ना मिली ना? ना मिली, देखा जाए, आवत खूब बहकाए तोहरी के न्याय, खूब बहकाए। अच्छा, ना मिली। आज देवाई के रहा। चलता कहाँ है? जा न मारे भाई, तू तमाचा तो कर। हाँ, और का? आज जौन तोहार बाप है ना, हाँ। उनसे कही हमें गाड़ी देवाई दो, बता देते हैं। देवाई दे, चला। खाना उना खाए रहू? कमाई खाए है। ओ देखा। कमाई खाए रहू, कुल लोड हमरे ऊपर और साइकिल के ऊपर हमरे परे, खींचब हम करेजा लगाए के टायर ऊ पंचर होता है। सही है, सही है। तू एक बैठा के चला ले बस साइकिल। चला, अच्छा। ए राजू, भैंस भाई जाते एक के बैठा के चलाए, तब तो हाल भला हो। एक हम बैठा के चलाए साइकिल। ए, तो राव तो बुढ़ा गया, ओको बैठा के चला नहीं पाऊंगा। चलावे के तो राजू चलिन गई हैं। हाँ। इधर आप ना आएंगे। आई देखा कैसे कूदता। देखा, नहीं हलिए जा गए, बेगम टांग दे। हाँ, बैठा बस, राव मैं बताऊ, बैठा बस तू। हाँ। पैदल लिया जाए, कह रहा हूँ। ए, हंडेलवा ना जाए, ले फाट करे, साला का तो कबाई छाई देते। गिर जा तो खूब मजा आवत है। आवत तब राजू। हाँ। हाँ, पकड़ लियो बढ़िया, हाँ, नहीं गिर पाबू। अरे। जब देखा तब तू नैहरे चला, तू देखा था इतनी अनियार। वाह, बोलत रहा। पहुँचब कि ना पहुँचब? वाह। अब रुचबा तू चला तो सही। है ना, तो इतना है, वो तो है बचवा। खा, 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 खा करता। हाँ? ऐसे कहिया पहुँचब? हमें तो लागत है, अब वो ना, उतर, उतर, उतर। हाँ। उतर। का भा? चीनी बोरा ऐसे ही लदी अहू, हाँ। इतनी हैवी अहू, कहत रहे खाई जिन चले। ले। अब ऐसा ही है, कहत कहाँ खाए है? कम से कम 1.5 क्विंटल वजन होए। पंचर हो जाई बा। हमारी की न्याय मामा सिंगल पसुड़ी दिए हैं। हाँ। तौने सजी हऊ अनियारे चलबू नैहरे। रोज कूदी रह तू नैहरे जाए बिना। तो कूदे में ना, चले तू छोड़ के चला आया, जाना। और का, तोहार कौन काम बा? जा। चला छोड़ दे। जब नैहरे जाए को था ना, तोहार ऐसे गरमाई। हाँ। जा, तोहार छोड़ दे, और एक के सारे गाड़ी ना जाए दे हम। ये खटारा चला, वही मांग ली है सारे। नहीं, वो सजी बजी बाहर निकले आ गए। अरे, निक तो लगबे करे राजू, काहे ना निकले आगे, तुम आज जानता है इनका। भाई, ढोलते साइकिल ये सार। देखा? हाँ। ई सार गिरे जरूर, पक्का। हाँ? गिरे, गिरे जरूर। सार ऐसे अड़बंगिन चलाते हो साइकिल ये। हाँ। देखा अरे नहीं तो है। का करबा राजू, ओकरे बस के बाटे उ भैंस ढोब। का बियाह कइ लिहन ससुर, नाई बस के रहत है, हैं? नहीं, उन्हें बुलेट ही दे देहन ना। हाँ, अब लिहे जे। बहुत नीक बात है, सरऊ तो। ते चाहत रहा, एक गियर साइकिल दे दे, और तो हम जब संझा भई बाद, तो काले से धुन खाए हो, हमें नैहरे छोड़ चला, आज तो है, ऐसन छोड़ देब नैहरे ना, तो हम का करबो? हाँ, हाँ। वो मेड़े डाँड़े तक लई जात है। ए, राजू, सड़क है, सड़क है। अरे बाबू, खूब कुल देखा अरे, रहा। कन्हैया, कैसे पकड़े बा, अरे हो दे। अब तो हम तब पुरान होई गए, अब का हमें दे? ले। ये गरियावत रहा। बतावा भैया। कहे ते पक्का नहर बसा है, का हमें आगे दे, हाँ? पक्का बे, पक्का। जल्दी चलावा। हाँ? हाँ। वो देखा। हाँ। कहत रहे सरुआइनी के बियाह जिन करावा, कुछ दिन अबे बड़ी नाजुक बन। बुलेट देख रहा ना, एक ना तो बियाहवा ही कराई। चलो, मीठा ले, पैसे ना, बुलेट ले है, देखा सही है। अब मेन बात ई बा, हम एक नाते ससुरारी ना आ जाए चाहे। हाँ। ये सम्मत सागे बथुआ बहुत सीजन चला। हाँ। अगली साल ये के है, कहे बच्ची मुर्गा बनवत है, मुर्गा, मुर्गा के जगह पता मुर्गा नहीं कहाँ से खात है। आई, साग भात, साग भात। अरे पोलियो हो गया, भले मुर्गा ना किया ना, चला जाता देश से तू। ये करो ना। और का? हाँ। किसी यार। का खींचत है? हाँ। और का? तो गजब बियाह किहे है भाई। हाँ। हाँ। ये भाई उतारी दे, पैदल ही अइबू। अब हम लौट जाब। अच्छा, जैसे तैसे चला। चला। जैसे तैसे चला। वही हाल बा, कनी कैसे कहा ना आइबे, खाए वाले के स्वाद ही ना बनवैया, कनी का निहाल बाटे, वह हाल बने, वैसे। ले। चला, चला। करिहइये पकड़े हो, ते और का पकड़े जाए बाटे न भैया, करिहइये पकड़े, तब का पकड़े हूँ। हाँ, इनका हो। और का? माई, माई जिन कर। हाँ। तैया पकड़ पी ले अपने माई। हाँ, ओकरी यही। ओकरी यही जा। यही है तो तमाम। हमारा ऐसा ही जरूरत रहे और तू ऐसा सोचत रहे। गिरा सा, गिरा, हे, ये, हे। ये बहादुर। ले। मिल के करेजा तसल्ली तोहरे, गोबर खिया दिया हम। तोहरे बाप ससुर कह रहे मोटरसाइकिल दे दे, साइकिल दे दे। वही लाए। अरे उठाओ भैंस, उठ न पाए। अरे उठाओ, ओका पकड़ के हाथ फाथ कैसे धर दे। और का तो पहुँची नहीं ना। हाँ। हाँ। ओकर हालत खराब बनाओ, इज्जत, इज्जत जवन है। कपड़ा जाए बदले दूसर। हाँ, और का उठावा? हाँ। वो देख, हाँ? वो देख। मारत भोज तो ए, ऊपर से और का, वो अपन गोड़ बजाए हैं उन्हें। ए। तो इन्हें बड़ा हिम्मत है, बहुत गोबर बनाओ। साइकिल दे दे। जौन सरमैनी गुलटा दे दे ना, हमार मुंह ना आइला, चोंगा इसका बात है, वो चोंगा है एकदम। बाटा। कमाटी जात के। वो का होय करता, चाहे कमात है सरकारी नौकरी। और का? तू का करत है? करिया रहे, भूजा रहे, ना पोला ना रहे। हाँ। सरकारी नौकरी करत है, तो ना बुलेट दे दे, बोलेरो दे दे। अब हमारी खरीद लो का होय? हमारी 25 बीघा काश्तकार हमार बाबू, औकात के बात करत हूँ। बियाहवा लइकनिया ना लावा चला। और का, और का, या? छोड़ चला जा। उहे पहले जरूरी जन का। लौट ये पहले घरे। हाँ। ए, हो जा, जा। संझा बेला होत बाटे, घरे दिया बाती धरावे के नहीं, अरे कूदी हो। माई, माई करे हो। ई सरवा आधी दूर के लिए एकदम नखरा तक आ कर। आई तब का। दुनू, हाँ, हाँ, अरे गजब सोचे रे। हाँ, बहुत बढ़िया। अब साइकिल है, आगे डंडा पे, ये। हाँ, चले साइकिल। सकस गई है। अब ना। हाँ, और का बड़ा करावत, पावत तोहार हंडी ढोकर। चला, बड़ा हंडी ले हैं। लाज लागत बा राजू, कहे कि रुक जा। हाँ, हाँ, वो ले, दुल्हनी बनी है ये। फिर गिर आए का लागत? ना, नहीं, अब ना गिरे, निष्कास दे राजू। अब का गिरे आए? अब तो निष्कास दे। हाँ? चुम्मा मार के बैठ गए हो, का दो? अरे बुलेट चढ़े के बात हो रहे पैसा। हाँ। मिठाई खरीदे के नाहीं है। 200 रुपया बा। हाँ। अब खाजा खरीद लो। उन्हन सारन मुँह वही खा जाए। अपने बहिनी के जाबा छेना लेके आबा। तो हमरे बहिनी के वाले नहीं के हैं। तोरे ससुरा, हमरे ससुराली वाले सारे कथा लाया है। हाँ। बुलेट मांगत है, ये कर तबे तुम्हें बुलेट मिले। वही ले चली मड़ई में सोवाई देही। हाँ। मच्छर रात भर काटे। हाँ। अरे देखा, डेंगू बहुत तेज होत बचवा हो। अरे। हाँ। हमार ना एकदम जीव सनक जाए। बहुत बिगड़ पर बहादुर। आए ले। जितना तो लिया ना जाता हो, उतना कचकचाए क्या होता है? जल्दी से बैठ के, दिन डूबा जाता ना, हम ही लौट जा। ये ससुर कहते ही है, "लौट जाओ, लौट जाओ।" नहीं, बस आया है, राजू तोहरी जान लौटे वाला बे, तो इसे हड़कावत बे। अच्छा भैया, सूखा। हाँ भैया, रूखा। अच्छा, वीडियो के तब चीर फाड़ खत्म हो खत्म होइ गई बा। हाँ। हैं? बताया कि सूखा के वीडियो निकलात बा कि रूखा के? एका कही कमेंट जरूर बताया भैया, जाना भैया, जरूर हमें बताया कि ना बतउबे ने, हाँ। तोहार रात में जुलाब पकड़ ले। ते तो किया है भैया हो, नाहीं साफ साफ होके कमेंट कर दिया कि सूखा के निकलात बा, के हमरो रूखा के।